अरे दादा, लो अपने पुरनकी मलवा, गउँवा वाली मलवा के लगे फोन लगाई और कह दी, आज तो हम बच गए, नहीं राती में हमें मार डार पटक पटक साँड़ है। हेलो, हाँ करेजा, का हाल है? अरे हम तो जिंदा हन, बस इतने जान लो, बहुत बड़ी बात है। हाँ, हमार हाल चाल तो ना पूछो। का भा? तू ना जाने थी का भा? अरे गयन भैया मेढ़िया पइहाँ, सुनो हमार बतिया, गन्नवा के बिचवा में मेढ़िया काई गयन, और जहाँ वो लहवा नाई लाग है हमरे खेतवा में, तुहका बताए थे, वही निहुरे निहुरे पहुँचेन तोहरे घर के पिछुअरवा। अरे तुहें बताए थे, करिया करिया एक ठो साँड़ पता नहीं कहाँ से वहीं खड़ा रहा भैया, अंधेरवे मइहाँ। अरे तुहें बताए थे, ई तो कहो, उ हम्मे डेराइ के भाग, हम ओका डेराइ के देख के भागेन। अब अगर कहूँ मरकहा होत तो आज तो हमार उठाइ के पटक दी रख साँड़, हमार हाथ गोड़ टूट जात। पहले हमार बतिया सुनो यार, तू कहो कि हम यही घर के पिछुअरवा हिन, तो हम कहेन कि अच्छा चलो, चला जाई। अब हम निहुरे निहुरे हेलिए जात रहेन कि कोई देख ना पावे, लहवा गन्नो के बिचों में काई। अब उ जब लहवा खेतों के तोहरे वैसी पहुँचे नी, घर के पिछुअरवा, बस जब ऐसे हम तो निहुरे निहुरे तरे मूरी किहा जा रहेन, बस उ सड़वा के गोड़वे के लगा हमार जाए के मथवा बच गा, नहीं तो लाग जात। तो उ जानी सड़वा कि कोनो जानवर होए, उ डराए के भाग। ये तेरी। नहीं तो ई बताओ, तू तो हुआँ हमें दिखाई नहीं पड़ी, और करिक्का सड़वा हमें मिला, अगर हमें मार डारे तब का करी? का? तोहार भैया आइ गए रहा, तब तोहार भैया घरे आइ गए, नाई निकल पायो, तो तोका कम से कम फोनवा तो करे के चाही कि लौट जाओ, तू ना आओ। अच्छा, अपना तो तू हुआँ नकुना बोलाए बोलाए आराम से नहीं अपने घरे भर्राटा लेके सोयू, हैं? और कम से कम हम 2.5-3 घंटा तोरे घर के पिछवारे बैठा रह गए। हाँ, अरे हम कहते, हमें कोनो कुकुर, नहीं साँड़, नहीं भेड़हा मार देते, काट लेते, साँप गोजर मरी जाई, तब का होत, हैं? तुका बताई तो फर्ज रहा, का हो? तब यार ना आवे रहा करे, तब तो हमें का करे बुलाई ले, तू काहे के बुलाई? हाँ, आई है वहाँ। नाही, नाही, तोहरे अंदर लसेटी नाही है, तब तू बताई तो दीन करो। आई है बड़की। नहीं, हमरे घरे हमार बाप महतारी नाई है, हमरे घरे वाले नाई आए जाते, हम तो बचाए के चलाए थे चुप्पे। हाँ, बस तो तू कहियो कि तुहका खती मिठाई लाइन है, गए ना हुआँ गोंडा बाजार से। हमें मिठाई नहीं, हमें तो हुआँ तू चाशनी चटवाई देते, जो कहूँ सनवा मरकहा नहीं रहना, हमें उठाए के पटक देते, हम भुजिया घर छितरा जाइत यार। आ जा तो आग लागे तोहरे मिठाई पहिया, हमें मिठाई तोहार नाई खाए के दादा। अब भाई मिठाई खात खात आज हम खटाई खाए लायक रहि जाइत, समझू? हाँ, मिल गा रहा अतना बड़ा साँड़ दादा, कम से कम 3-4 कुंटल के उ साँड़ रहा होई, अगर हमरे ऊपर एको चक्कर उठा के हमें पटकती तो हम तो भुजिया घर छितराए गए ना। नाई तो हमार बात सुनो यार, हम ई नाई कही थे कि तू जान के नाई, तब तुका फोन तो मार दे के चाही। अच्छा, अच्छा, फोनो तोहर भैया लेके चला गया तोहरे वैसी खटिवा पर से। तब जब कुल भइये लेके चला जाते हैं, तब हम का करे, सैयक बलावत हियो, कुटवावे खती बलावत हियो कि साँड़ से मरवावे खती बलावत हियो हमें, हैं? कि हमें कुकुर भेड़हा नोचवावे खती बलावत हियो, अरहरिया गन्ना के बिचवा में। का? हाँ यार, जाओ, ठीक है, ना आइब, ना आइब, समझो? हाँ, बड़की उ बनी घूमत हो। बस तो ढल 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 उगरत हो, पुचुर पुचुर पानी घतन करे लागत हो, तुरंत राब के उतराए लागत हो कि भैया हो, बाबू हो, कि या से फलाना ढिमकाना करे जा, खाना नाई खाएन, पानी नाई पियन, सारा कुछ बतावे लागत हो। अब एका तनी बा फोन करती हो कि ना आई पइबा, तो तू कहती हो कि हम ना आई पइबा, तो हमहू अपन पीछे लौट जात। हमें 2.5-3 घंटा तोरे घर के पिछोरवा बैठे कोनो शौक लागत रहा यार। एहे, रहा नहीं जाता। भैया आए गए, भैया आए गए, बहुत तोहर भैया आए जाते हैं। चलो, तू रखो यार, तू कोनो बात नहीं। हाँ, ठीक है, ठीक, ना करब तोहरे लगे फोन, तूहू ना करे हमरे लगे फोन, जाओ। हाँ, बड़की उ बनी घूमत हो। हाँ, अपना नाई देखती, मरवाए डरती हमें हुआँ बलवाए के खेते में, हाँ, साँड़े से नी।